तेलहा? हाँ। कौनो काम रहा का? हाँ भैया, काम रहा। तेलहा घर का कमवा रहा? भैया, बताए तो घरा कौन है, कमवा रहा। हाँ? कमवा रहा, बताए तो घरा कौन है। हाँ, वो वहाँ घरा हो, जो गड़िया खड़ी बा। वो गड़िया? हाँ। चलो, ठीक है भैया। जरूरी काम रहा का? हाँ, बस करो। वहाँ घरा हो। तेलहा किहाँ के आवा है। भैया। का भैया? तेलहा आपका नाम है? हाँ भैया, हमरे नाम। का काम भैया? भैया, एक ठो काम रहा। का काम रहा भैया? भैया, सुनिए ना। बैठो पहले, पहले बैठो तब बतवाओ भैया, का दिक्कत है, का ना है। बियाह करे लायक कोनो लड़का है भैया? हाँ, हाँ भैया, हमें लड़का है एक ठो। तो बातचीत थोड़ा करे के रहा। का बतुआत है कुल भैया? ये कहाँ खोए कुल आए हैं? अरे हम पता लगाए लेब, जाई चुप्पे से। जात का है आपके? पहले मांगे जात के बात करबो। अब भैया वही पानी उनी पी लियो भैया पहले भाई। अरे वो तो पनिया पिया जाई भैया। हाँ। तो भैया पनिया पहले पी लियो। अरे भैया पनिया की बात ना है। हाँ। पनिया तो पिया जाई। हाँ। अब मांग जात जोन है ओका क्लियर कर लिया जाए। अरे आप तो भैया जानते हो आज के जमाना में का चलत है शायद। हाँ, वो तो अब भैया। लड़कन का भैया देखो पल्सर चाहे हीरो होंडा, हाँ। और चाहे अपाची, यही कुल डिमांड रहा था लड़कन के। अरे वो तो सोने का अंगूठी दे दियो ठो। अच्छा। हाँ, बस और का भैया, हमरे भगवान दिहा है काम रे भैया। अच्छा। हाँ भैया। तो लड़कवा आपके करत का है? लड़कवा? हाँ। अरे लड़कवा हमार इंजीनियर है भैया, लेकिन हम मांगित ना है कुछ। लड़कवा लूल लंगड़ तो ना है? लड़का हमार हीरा है भैया। अच्छा। हाँ, बहिर गुल्लू तो हमार बेटा गुल्लू। हाँ। अरे ओके नाम चलत है भैया। अच्छा। हाँ, पढ़त एक नंबर है भैया। भैया। हाँ। तो लड़को को बुला लिया जाए, थोड़ा देख ली। देख लो भैया। गुल्लू बेटा। हाँ पापा। अरे हियाँ भैया। का बात होत? आज तो पता लगाई लेब कि का बात है। बिना पता लगाए नाहीं बात है। छिती रे, छिती रे, छिती रे, बाप रे, छिती रे, छिती रे, मर गए रे दादा, मर गए रे दादा रे दादा। घरे मेहमान आए हैं। तो यहाँ खड़ा हो, यहाँ। प्रणाम, प्रणाम भैया। अरे पाँव छुई लियो, पढ़े लिखे के हो ना जानत हो। हाँ। और बाबू? बढ़िया है। का करत हो? बस इंजीनियर रहे भैया। अच्छा, पढ़ाई लिखाई करे हो? सब बढ़िया करे हैं भैया, लखनऊ में। अरे लड़कवा मोटरसाइकिलिया मांगत है तो कुछ नहीं मांगत है, चरपहिया के काबिल है भैया। अच्छा भैया। हाँ, वो जानो सस्ता में निपटा जात हो। अच्छा। हाँ, इंजीनियर है, वो चरपहिया के काबिल है लड़का। सही कहो भैया। हाँ। तो मतलब मामला देखो, बैठाई लो, अगर समझ में आवत हो तो निपटाई डारो। ठीक है भैया, तो अच्छा खासा घर में बिटिया आई जाई। अच्छा। हाँ। चलो ठीक है भैया, हाँ, बतिया चरपहिया काबिल है लड़का। ठीक, ठीक दादा, हाँ। ठीक, ठीक। लड़कवा तो आपको देख लिया। हाँ। लड़कवा ठीक माने लड़का हमारा ठीक ठाक है? बहुत बढ़िया है लड़का, एकदम परफेक्ट है। तब? और जोड़ी बहुत अच्छा बैठत है हमरे बिटिया के हिसाब से। ठीक। बस अब आप इजाजत दो, चले दो, अंधेरा होइगा है। बाकी हम अपने पंडित से पूछ लेबे। हाँ। जैसन होई बातचीत, वैसन आपसे बातचीत करबे। हाँ, ओकरे बाद लड़का लड़की अपन देख ले हैं। हाँ भैया, वह कही थे। ठीक है। हाँ। ये पंखो नहीं चलत है सुबह सुबह, बताओ गर्मी में इतना। ला, ये हो कि, अरे, फोन आइगा? ये तो समधी क फोन हो। हाँ, सुबह सुबह याद कर लीन। हेलो, हेलो। अरे राम राम समधी जी। अरे राम राम भैया, राम राम। का हाल है भैया? और बढ़िया है भैया, तो आओ। बहुत बढ़िया है भैया, सब आपन घर के बताओ, सब हाल चाल। अरे, कहत रहन कि लड़कों के जो आप भैया भेज रहे हो। हाँ। हाँ, व्हाट्सएप पर वो सबका पसंद आइगा है यहाँ। हाँ, अच्छा भैया। हाँ, बिटिया भी पसंद है लड़का। हाँ, हाँ। हाँ, तो वही का हाल है, वही पसंद है? अरे भैया, यहाँ हम फोटोइया सबका देखाएन, सब कहिन एक नंबर है भैया फोटो। काल तो बिच्छी छेद दिहिस, लेकिन आज पता लगाए के रहब कि के आए रहे दुई जने एकरे घरे। तेलहा घरे के आवा रहा, आज हम पता कई के रहब दोस्त। हाँ, हमरे खाना राती में नाई हजम भवा। हमें अपने दुख से नाई परेशानी है, ओकरे सुख से परेशानी है। जाई तो है पता करे हम। तो अच्छा, भी अच्छा। कहिन, हाँ, कहिन सुशील लड़की बहुत बढ़िया देखात ही, मतलब, हैं? का, हाँ। ठीक है, साथ में बढ़िया, मंगनी करे के है। अच्छा, वो लड़का भी देखाए ना फोटिया भैया ना, तो लड़का की तरफ से भी हाँ है। ठीक है, ठीक। अब आगे बात बढ़ावा जे। ठीक है, ठीक है, 7 जुलाई कहिया मंगनी करे के है। 7 जुलाई? हाँ, हाँ। ठीक है भैया, जैसे आपकी मर्जी भैया। हाँ, ठीक है, फोन एक ठो आवत है, बाद में फोन करब। अच्छा, ठीक, ठीक, राम राम, राम राम भैया, राम राम, राम राम। चलो भैया, हमें मेहनत नाहीं करे पड़ा, घर बैठे रिश्ता मिल गया और बढ़िया परिवार मिल गया है। अब जहाँ तक हो सके अच्छा से निभाए, अभी हमें और का चाहिए? का हो तेलहा, बहुत खुश लागत हो, का पूरा गांव समाज देखी। का होइगा, के गांव अरे भैया, टुनटुन भैया, राम राम भैया। क्या हाल है भाई? अरे राम राम। अरे भैया, देखो। अरे का होइगा? अरे कन्हैया बिच्छी छेद दिस रहा। कहाँ है? घरम, घरम बिच्छी छेद दिस रहा। अरे बिच्छी तो घर में बिच्छी? अरे अब निकल आया, और बताओ। तो काहे ने प्लास्टर करवाई देते घरा? अरे कराई लेबे, अरे कहाँ, का कहत रहे, वो पहले बतिया बताओ, कहाँ खुश हो? अरे टुनटुन भैया, वो लड़का के बियाह तय कर दिया है। अरे अच्छा, कहाँ तय कर दियो? अरे अभी कल ही तय भवा है, बताएन तो है नहीं भाई, कल देखे आए रहा। कहाँ, कहाँ तय कियो? कहाँ तय कियो? कहाँ तय कियो? भैया, बलरामपुर के इलाका में चले है। बलरामपुर? अच्छा, चलो बढ़िया है। अरे, यहाँ टूटहा बिस्कुट रहा। अरे भैया, आप गाँव जनते हो, यहाँ मिठाई कहाँ मिली? अरे हमसे खाओ। हाँ। ये बताओ, हाँ। कौने गाँव के? मैं बलरामपुर जिलवा बहुत बड़ा है। अब बरतिया हियाँ चली, वही बलरामपुर रोडवा पे ही। बरतिया कहाँ जाई बतेबो? बेलहा जानत हो? बेलहा जानत है। अब बेलहा के जौन सही जौन चला गया है गौरा रोडवा पे यहाँ। आबर लीलाबाद धर्मपुर। हाँ, हाँ, हाँ। वही रास्ता चले गए। अच्छा, तो मने कहाँ उनके समझे में का नाम है तोरे? गौवा। का नमवा है उनके? नमवा? हाँ, नमवा तो गोबरे है भैया। गोबरे, का करत है? का करत है? कोटेदार है। अच्छा, कोटेदार है। हाँ, मारे गल्ले गल्ले। बेलहा से हमें लागत है रोडिया का है गौरा। हाँ भैया, बस, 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 पकड़ ले, सही पकड़े, सही पकड़े। अच्छा, तो तनी, तेलहा भाई, हम तनी काम से जात रहे, हैं? तो हमें जाए दो, रोको ना, बाद में फिर मुलाकात। दवाइया नहीं कराए हो? दवाई वही डॉक्टर के लगे आज हम दिखाई। अच्छा, ठीक? हाँ। फिर बाद में मुलाकात हुई है। ठीक, मिठाई उठाई मंगाए धरे रहो। अच्छा, ठीक है, राम राम, राम हाँ, ठीक है, ठीक है, राम राम। चली गोबरे खिया और पूरा गुड़ गोबर करी, इनके लड़का के बियाह पहले कैंसिल कराई। धर्मपुर पहुँची पहले, ओकरे बाद कोनो काम। इनके बियाह हुई जाई, हमरे रात में इनके लड़का के बियाह हुई जाई। चलाई दो हमें भैया। यह गौवा होए। ए भैया, एक गोबरे घर कौन है? है, समनवा तो है। क्या हुआ? कोई हो भैया? के हो भैया? अरे बाहरवा आओ भैया तनी। अरे अरे भैया, आप? नमस्कार, का हाल है? नमस्कार, अरे पहचाने हो? हाँ भैया, देखा सकलिया लागत है। भैया। हाँ, हाँ, अरे का पड़िया बेचत हो? ना, पड़िया तो ना बेचित है। अच्छा, का आए रहे हो, का काम रहा वही दिना? वही दिना बिटिया के बियाह देखे आए रहे हम। अच्छा, बिटिया के बियाह करे कत्ती हाँ भैया। अच्छा, के करे उन्हीं लड़कवा के का? हाँ, हाँ। अच्छा, तनी काम रहा, बैठी कुछ। हाँ, आओ, बैठा जाओ। हाँ। हाँ, ए, हटो, हटो बाबू, चलो, चलो, तू लोग हटो। अरे, कहत रहे, का देख के बियाह तू तय कर दियो है भैया? अरे भैया, बताए नहीं, लड़कवा इंजीनियर है। इंजीनियर, इंजीनियर ना आए है। हाँ भैया। मोटरसाइकिल बनावत है, ओका इंजीनियर, इंजीनियर कहत है कुल। ना भैया, तो बातचीत तो होइगा है। अरे, बेकार है। पता करे के चाही गाँव भरे में यहाँ कि कैसन का है। बपवा दारू बनावत है, लड़कवा दारू बेचत है। 7 जुलाई के डेट धरे नहीं भैया। अरे, तुहूँ ऐसन घर में बियाह करबो? पता नहीं का देख के तो लोग बियाह देख के आए हुए हैं। बियाह हुआ कैंसिल कराओ, बेकार बियाह है। लेकिन अब हमें ना बताई दियो कि भैया आए रहे, जिन्हें बताए गए रहे, हमार नाम ना लियो, लेकिन बियाह नहीं करे लायक हो। ना, ना भैया, आप गलत थोड़ी बताइयो। बराबर दरुपिया है, कोनो जरूरी ना है बियाह तय करवा अपन, बताओ। वही दिन हमसे, हम पूछा था नहीं तुझसे कि कमवा बताओ, अगर बताए होते तो वही दिन मना कराई देते हम। तो भले बताए दियो भैया, नहीं तो बहुत रास्ता सब। अब भैया यहाँ बियाह तय करत है, वह दारू बनावत है बपवा और लड़कवा दारू बेचत है। गदहा है वो। बताओ, पता नहीं का देख के बियाह तय कर दिया। भैया जौन बताओ, जो का बताई। हाँ, पहले हम इनसे, हमें मिले रहे तो इनसे हम कहेन भैया का कमाओ, का तो कमाओ नहीं बताइन कुछ, नहीं हम कर देते। तो भैया सुनो, हम जाइत है ना, ठीक है, पड़िया उड़िया की बात ना है, कोनो दिक्कत ना है। कहूँ और बताई दियो पड़िया, और कहूँ गाँव में कोई बेचत है पड़िया? अब गाँव में तो ऐसा ना है, पता करके आपका बताइए। ठीक है, बता दियो, लेकिन हमार नाम ना लियो, ना बहुत गुस्साई हुआ है। ठीक, वो तेलहवा बहुत गुस्साई है, ठीक, ये हमारे लड़के बियाह खराब कराई दी, ठीक? ठीक भैया, ठीक, भले बताओ, भले बताओ भैया, ठीक। मारिस बझाए दिस का भैया, एक बताए दीन। अरे मार तबे बोर्ड आ रहा था मैं। ये तो यार फिर समधी के तो फिर फोन आई गवा, देखी का बात है। हेलो। हेलो। हाँ समधी भैया, राम राम। समधी गए तेल लिए। तेल लिए का भैया, भैया? ई बताओ। हाँ? तू का करत हो? का करित है? हाँ, दारू बनावत हो ना? दारू? के कहत है भैया दारू बनावत है? अरे भैया, तू दारू बनावत हो, तोहार लड़का दारू बेचत है। अरे के कहत है दारू बेचत है? अरे हम्मे सब के लड़ाई दिया भैया बिन फालतू? दरुपियन के साथे, दारू बनावे वालन के साथे बियाह करब हो बिटिया के अपने हम? दरुपियन? के कहा है दरुपियन? अरे अब जाने पड़ा, हम जान पाएन कहूँ से। अरे हम तो देखेन कि दादा समधी के फोन आवा, हम तो मारे खुशी झूम उठेन ना, लेकिन तू तो बड़ा दुखद वाला समाचार अरे वही तो गए, समधी गए तेल ले, दोबारा कहूँ घरे आए ना जाए, नहीं मुँह फोड़ देब तोहार हम। अच्छा। हाँ। नहीं तो मुँह फोड़ देबो? जूता से मारब, जूता से। अच्छा ठीक है, हम आइबे। हाँ, जूता से मारब अगर कहूँ आएगा तो। अच्छा, बियाह करे आए हैं, दारू बनावत है, दारू बेचत है, हमरे घरे बियाह करी हैं। दारू के कहा है? पहले ठंडे दिमाग से बात करो पहले, समझो समधी। अरे के कहा भैया, एक जने कहा आई गए रे, तोरे गौवा के एक जने रहे, के वही आए हमें बताइन। हाँ। हाँ, अंगोछा लिए रहे सफेद सफेद और लाल बुशर्ट पहने रहे और सफेद पैंट पहने रहे। अच्छा, सीटी 100 गाड़ी तो नहीं रही? हाँ, सीटी 100 रहा और 8022 रहा, ओके नंबर बा। अच्छा। हाँ। ई तो भाई देवा लागत है टुनटुन में होई लड़ाई। टुनटुन होए चाहे पुनपुन होए भैया, बियाह कैंसिल कर दो। वही करामात ना है, कुछ ना भैया, हम बिटिया के बियाह तोरे खिया तो ना करब, दारू बनावे और दरुपियन के साथे बियाह कब्बो ना करी भैया। भाई रे बाप, के दारू रखो भैया, रखो, रखो फोन रखो। ई सारा खेल वही खराब करिस लागत। ई समधी तो आज हमार मूड खराब कर दिन भैया। अब रुक जा, उनका आवे दे, सुंदर से उनका हम बताई। आप बहुत आज उनके ऊपर गुस्सा लाग है, कुछ ना है। आवे दियो, तब बताई। टुनटुनवा दिमाग खराब कर दी आज हमार। का हो तेलहा, मिठाइया मंगायो? आओ, आओ, मिठाइया ना, तुका बढ़िया प्रसाद खवाई थे, बैठो। प्रसाद ना खाओ, मिठाई भैया, रसगुल्ला, रसगुल्ला खाओ। अठैना ना बैठो। काहे? चलो, तुमसे बाहरे बात करी थे। बाहरे बात करी? हाँ। कुछ ज्यादा कुछ मंगाए हो का? अरे, बहुत मंगाए ना हो। का बात करे भैया, बाहर? तोरे खरती हम वहाँ, उ, का मलाई चमचम मंगवाए हैं, अच्छा। बैठो। अरे वाह। हम बहुत खुश हैं ना तुझसे। हाँ, हाँ। बरतिया हमहू चलब। बरतिया चलबो? हाँ। मने अपने आप जाबो बरतिया? अरे जब बरतिया जाई तब बरात जाबो। काहे, का भा? ब्याह कैंसिल करवाई दे, पूछे तो का भा? काहे कैंसिल कराए ना हम, सुनो? तू ना सुन करवाया तो क्या करवावा है? और का? क्या करवावा है? भाई हम गए ना भाई, पड़िया खरीदे गए रहे हम। पड़िया खरीदे गए रहे? लड़का कैसन हमको बताए दिन कैसन। पड़िया कौन काम है यार? पड़िया हम सोचें कि नवा व्यवसाय शुरू करब तो। व्यवसाय? दूध बेचो कब्बो? हाँ? दूध बेचो कब्बो? अरे हम बेचे शुरू कर देबे। ऐसा फायदा है दूध वहाँ, दूध और पानी में दुइयो फायदा, फायदा हमार दिमाग खराब है। हाँ। अब हमार पारा बहुत गरम होइगा। अरे देखो, हार्ट अटैक ना पकड़ ले तू का। हार्ट अटैक ना है। मर मराए जाबो बुढ़ऊ। पूरा घर टेंशन में होइगा तोर चक्कर में। हार्ट अटैक ना पकड़ ले तू है अब भाई। हाँ, बियाह हम कैंसिल कराए हन, एक ना तीन कराए हन तो। इससे पहले तोरा हाथ रहा? हमरे रात में बियाह होए पाई तो लड़का, हैं? होए पाई बियाह? ना होए देबे हम। ठीक है। हाँ, का ठीक है? करवाओ कैंसिल। कैंसिल तो करेबे करवाए। तो करवाओ कैंसिल। कैंसिल कराए, जरूर कराए। हाँ, भगवान देखिए। भगवान देखे तो भगवान का देखे, देखिए। तब्बे बिछिया छेदित रहा। अरे तो बिछी छेद दी, सोवत रहन बिछी छेद दी। तब्बे तहार सदिया नहीं हुआ था। शादी नहीं होता, हाँ। बियाह हो जाई, तोरे करवाओ कैंसिल। हाँ, बहुत है। तो कितना से कैंसिल करवाइबो? कैंसिल का ना कराइबे? हाँ। ठीक है, तू जाओ। जाए तो है ये। हाँ। हाँ। तू रड़ुए घूमबो। घूमे दो हम मैं। हाँ। हमार चिंता छोड़ दो। चिंता छोड़ दो। बियाह है रो। हमें चिंता नहीं है। लड़का के अपने दूसर बियाह है रो। अरे वहाँ कैंसिल कराए दे दोस्त। हमारे वहाँ कैंसिल कराए दे। अपन देखो। हमार ना देखो तो, हाँ। वहाँ कैंसिल कराए दे। जाओ। हाँ।